मस्त मस्त किड्स, मक्कू और सुक्कू का कार्टून। यार, जब से मैंने डॉक्टर भांटा की दवा खा ली, तब से मेरा पेट भांटे की तरह आवाज कर रहा है। और भाई मक्कू, क्या हाल चाल है? तिरछी नजर से हमें काहे देख रहे हो? अरे भाई सिक्कू, हमारी हाल तो ठीक थी, डॉक्टर भांटा ने हमारी चाल गड़बड़ कर दी। डॉक्टर भांटा तो सबकी चाल ठीक करते हैं, आपकी चाल कैसे गड़बड़ कर दी उन्होंने? अरे भाई सिक्कू, कल शाम को हमारे पेट में गुड़गुड़ाहट की आवाज हो रही थी। हमने डॉक्टर भांटा से दवा ले ली, तब से हमारा पेट भांटे की तरह आवाज कर रहा है और भांटे की तरह टेढ़ा होता चला जा रहा है। मक्कू भाई, मामला हमें बहुत सीरियस लग रहा है। तो सिक्कू भाई, क्या करें? मक्कू भाई, आप एक काम करो। अरे एक नहीं, हम कई काम करने के लिए तैयार हैं, बताओ तो सही सिक्कू भाई। नहीं, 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 आपको कई काम नहीं करना है मक्कू भाई, केवल एक ही काम करना है। आप दोबारा चलो डॉक्टर भांटा के पास। ठीक है, चलो डॉक्टर भांटा के पास। तो मक्कू भाई, आओ हमारे पीछे। अरे सिक्कू भाई, हम आपके पीछे चल रहे हैं। अरे सिक्कू भाई, तुम कौन से रास्ते से चल रहे हो? हमको समझ में नहीं आ रहा है। अरे मक्कू भाई, तुम सिर्फ चलते रहो बस, अभी सब समझ में आ जाएगा। और ठीक है फिर सिक्कू भाई। जय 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 लॉकडाउन महारानी, जय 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 सैनिटाइजर महाराज, जय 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 कोरोना भगवान, जय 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 अनलॉक देवी। अरे डॉक्टर जी, आप तो सब उल्टा पुल्टा कइ दिहिन। अरे हम कैसे उल्टा पुल्टा कइ दिहन? अरे डॉक्टर जी, आप उल्टा पुल्टा कइ दिहिन। स्त्रीलिंग का पुल्लिंग बतावत हैं, पुल्लिंग का स्त्रीलिंग बतावत हैं, लिंग परिवर्तन कइ दिहिन आप। अरे हम डॉक्टर हैं, हमारा परिवर्तन करने का काम है, तो हम परिवर्तन नहीं करेंगे? अब चाहे लिंग का परिवर्तन करें, किसी और चीज का परिवर्तन करें, परिवर्तन तो परिवर्तन है। नहीं, बात तो सही कह रहे हैं डॉक्टर जी आप। अरे यार, हम तो बात तो सही करते ही हैं, पहले ये बताओ हमने परिवर्तन किस चीज का किया है? अरे डॉक्टर जी, लॉकडाउन पुल्लिंग है तो आपने उसको स्त्रीलिंग बना दिया, सैनिटाइजर स्त्रीलिंग है तो आपने उसको पुल्लिंग बना दिया। और साले ऐसे बता रहे जैसे लॉकडाउन सैनिटाइजर की शादी करवानी है, मुहूर्त निकलवा के आए हो। अब ऐसा ही समझ लो डॉक्टर जी, जब तक लॉकडाउन है तब तक सैनिटाइजर को रहना पड़ेगा। शादी से भी ज्यादा अटूट बंधन है इन दोनों का। साले खींच के मार देंगे कंटा, जैसे चिपक जाओगे चिमटा। जाके देख बाहर कोई कस्टमर आ रहा है कि नहीं। ठीक है डॉक्टर जी, जा रहे हैं हम, बहरवे जा रहे हैं। साले का जैसे नाम है कंपाउंडर टिंडा, वैसे टिड्डी की तरह फुदक फुदक के बात करता है, काम पे ध्यान नहीं देता बिल्कुल। मक्कू भाई, तुम आगे आओ, पीछे काहे खड़े हो? डॉक्टर से तुम्हारा काम है, हमारा नहीं। ल्या, आगे आइ गएन। और आगे पहुंच गया तो डॉक्टर का बताओ अपन समस्या। क्या यार, तुम दोनों आपस में फुसुर फुसुर कर रहे हो, आखिर हमें भी तो बताओ कुछ। और डॉक्टर भांटा जी, हमें आपको ये बताना है कि कल शाम को हमारा पेट गुड़गुड़ाहट की आवाज कर रहा था। हम आपके यहाँ से दवा लेके गए, तब से हमारा पेट भांटे की तरह टेढ़ा होता चला जा रहा है और भांटे की तरह आवाज कर रहा है। हम समझ गए तुम्हारी समस्या कि तुम्हारे पेट में हुआ क्या है। और डॉक्टर जी, इनके पेट में क्या हुआ है, हमें भी तो बताओ जरा, हम जानने के बहुत इच्छुक हैं। तुम अपनी इच्छा को काबू में रखो, वरना तुम्हारी इच्छा को हम अच्छी करके उड़ा देंगे। समझ गए डॉक्टर जी, समझ गए, सारा का सारा मैटर हम समझ गए। अरे भाई सिक्कू, तुम समझना समझाना बाद में, हमको भी कुछ ध्यान दो, हमारा पेट भांटे की तरह ऐंठता चला जा रहा है। अरे भाई मक्कू, तुम बिल्कुल चिंता ना करो, तुम्हारा पेट पहले की तरह गोल मोल टिडोल ही रहेगा, वो भांटे की तरह नहीं ऐंठेगा, ये हमारी गारंटी है। अरे यार, गारंटी गई घंटी बजाने, पहले जो हम बता रहे हैं ध्यान से सुनो। जी जी डॉक्टर जी, आप बताइए, कैरी ऑन, कैरी ऑन। तुम इनके लिए जाके बाबा जी के मेडिकल स्टोर से हथिया चिग्घार, चौकिया सुहागा, हल्दी, धनिया, नून, मिर्चा और गाय का गोबर, हाथी का कंडा लेके उसका पेस्ट मिला के इनको खिलाओ, तब इनको पेट को आराम मिलेगा। ये छोटी मोटी बीमारी नहीं जो ऐसे आराम मिल जाएगा। हाथी कंडा, गाय गोबर, ई बाबा जी के मेडिकल स्टोर पे मिले? बाबा जी अब ये सब बेचत है का? अरे यार, अब से ना, आदि से, आदि से बाबा जी यह सब बेचत हैं। अब तुम्हें ना पता हुआ तो का क्यों का करे? चला ठीक है डॉक्टर जी, ना पता रही, पता होइ गए हमें। अब ऐसे धीरे धीरे सब कुछ पता होइ गए हमें। हाँ हाँ ठीक है, आपको पता हो जाएगा, अच्छी बात है, लेकिन अब इनको यहाँ से लेके जाओ, काहे इनकी बिगड़ती हालत देख के अब हमारी हालत बिगड़ जा रही है। अरे नहीं नहीं डॉक्टर जी, आप खुद को काबू में रखिए, हम इनको लेके जा रहे हैं। मक्कू भाई, तुम आओ हमारे पीछे। और ठीक है सिक्कू भाई, हम तुम्हारे पीछे ही चल रहे हैं। अब क्या करे भाई साहब, आ जाते हैं, मैनेज करना पड़ता है, आखिर कस्टमर हैं हमारे, हमें भी तो देखना है। अरे हम पेट की बात कर रहे हैं, आप सब उल्टा सीधा समझ लेते हो।